कि बतियावा जाए दो चार बात, कहाँ भाग गई हमारी? अब कहो ना ललका जिज्जी, वहीं गए रहा मोटका जिज्जी घरा, कहे ला देखी मोटका जिज्जी आई बम्बई से कि ना आई अबहीं। आवा बैठा दखिनहा, आवा हमरे लगा बैठा। तो का भा दखिनहा, कुछ हाल चाल पता चली मोटका जिज्जी के? नाही मोटका जिज्जी, कौनो हाल चाल नाही पता चली। अब उनके बूढ़ा रही ही तो वनही से पूछियो कि फोन वोन आए रहा कि नाही मोटका जिज्जी के लगा से बम्बई से। तो उनके बूढ़ा तो भड़क गई, कहती है ज्यादा महाथी तो जा मिली आवा बम्बई में मोटका से, का हमसे आवत है दौड़ दौड़ पूछे। और जानू ललका जिज्जी, हमरे गुस्सा लाग है बुढ़िया के ऊपरा, मन इहे मना कहत रहा कि मारी दो तीन झापड़ बुढ़िया के, खंजड़िया से मुँह जाके वही पड़े, बहुत टिपिर टिपिर बोलत रही थी। आ का मनई हाल चाल न पूछे केहू के? अरे हाँ दखिनही, उ बुढ़िया तो दुष्ट है ये बा मोटका जिज्जी के, लेकिन का करबू, अब ना जाऊ उनके घर। जब मोटका जिज्जी खुदे ना महातिन अपने दोनों जनी का, तो अपने दो जनी का करे के महा जाए, अब भाड़ में जाए मोटका जिज्जी। हाँ ललका जिज्जी, तू सही कहती है, बतावा इतना रोज होइगा, न कहियो फोन की न फाटा, न कहियो कोनो संदेश संदेश भेजवाइन केहू से। आ एक नंबर रहा उनके, तो वही पे मिलावत रहे हुए, तब स्विच ऑफ बतावत है, नंबर वही नहीं लागत। तो का करबे करी ललका जिज्जी? आ हमरा फोन तो नहीं लागत उनके लगा, का करी? अहे ललका जिज्जी, हमें तो जानी पड़ा था ना कि मोटका जिज्जी का बम्बई जमी गए, अब वहीं में रही हैं, आई हैं ना अब हियाँ गाँव आँव में। आ होई सकत है वो दखिनहा बहिनी, होई सकत है उनका नीक लागत हुए, तो कहे हुए अब यहीं आपन टिकान लई ली, का जाई गाँव साँव में। अब बतावा ललका जिज्जी, उनका बुढ़िया बाटे, न ठीक से चली पावत है, न उठी पावत है, न बैठी पावत है। अब का घरे छोड़ के अपना गए हैं बम्बई टहरे। अब बुढ़िया चाहे खाए के पावे, चाहे वैसे परी रहे, उनका तो कौनो फिकर ही नहीं ना। हाँ दखिनही है, अपना का ना देखी है मोटकाऊ। अब दूसरे के पतोह का देखा कस कस बात ही बोला थी, कस कस कहा थी, अब अपने आप का ना देखी है। बुढ़िया बुढ़वा घरे छोड़ के अपना बम्बई टहरती हैं। आ जाने ललका जिज्जी, ये सुनाई करे के चाही मोटका जिज्जी का, जैसे करती हैं अपने बूढ़ा बुढ़ऊ के साथ ही। रांधे का थी ललका जिज्जी, हमरे भौजी कहिए से हमका ये बुलावत हैं कि चली आवा बहिनी घूम टहरी जा, चली आवा बहिनी घूम टहरी जा, एकाध महीना रह लिया। लेकिन जानू जिज्जी, हम गए ना अपने बुढ़िया बुढ़वा के छोड़ के। अब बतावा जिज्जी, जब हम चली जाम नैहरे, एक महीना वहीं टिका ले लिया, तो हमरे बुढ़िया बुढ़वा कहाँ से पइहे खाए पिए के बतावा? वे रहिए कि भूख बिना मर रहिए खाए बिना। और का हो दखिनहा, पहले अपने घरे के पशु प्राणी देखे, तो घूमे टहरे। Stop, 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 बस रोक दो यहीं पे, रोक दो यहीं पे। ई कैसे गाड़ी आ रे दखिनही? आ का जानी ललका जिज्जी, उहे तो हमहू सोचत हई। जाना तो कौनो बिटिहनी बैठी बा गाड़िया में। हाँ? ललका जिज्जी, हमहू कैसे देखात बा। बस, बस, रोक दीजिए, यही है मेरा घर, यही है, आ गया, आ गया। ओके, ठीक है, गाड़ी पीछे लगा दो और सामान अंदर ले आओ। अरे दादा रे दादा, ई के आय हो ललका जिज्जी, ई के आय? आ का जानी कवनी आय रे दखिनही, देख दिया ये कवन ड्रेस पहिरे बाय। आहि रे मोरी माई। हाय ललका, हाय दखिनहा, how are you? कैसे हो तुम लोग? अरे दखिनही, ई तो अपने दोनों मिलक नावा जाना थे रे। हाँ हो ललका जिज्जी, उहे तो हमरे ना समझे में आवत बा कि अपने सबके नावा कैसे जाना थे। हम तो एका चिन्हती ना है कवनी आई। अरे दखिनही, तोरे नैहर वक्त तो ना हुए, दिल्ली से आए हुए नाही तो? नाही ललका जिज्जी, हमरे नैहरवा की ना हुए। अब के आए दादा ई? हतिया खतिया है दखिनहा। नहीं तो जवन ड्रेस पहिरे हैं कि हमका इनका ड्रेस भाई देख के बेहोशी आवती बाय। हाँ ललका जिज्जी, यका कुकुरो नाई दौड़ाइन। अरे तो गाड़िया में बैठ के आवती बाय तो कैसे कुकुर दौड़ाई है? अरे भाई, क्या कानाफूसी कर रही हो तुम दोनों लोग? हम तुमसे पूछ रहे हैं कैसे हो तुम लोग, how are you, और तुम दोनों कोई जवाब ही नहीं दे रही हो, जैसे लग रहा है कि हमें पहचान ही नहीं रही हो। आप फुरे ना पहचाना थे हो बहनी, के हुआ तू? हाँ हाँ, के हुआ तू? तू का तो हम पहली बार देखती है अपने गाँव में। क्या बताऊं, तुम दोनों मुझे भूल ही गई। मुझे पता था, मुझे पता था कि जब मैं आऊंगी तो तुम दोनों मुझे पहचान नहीं पाओगी, और सच में यही हुआ। अरे सही में ना पहचाना थे हो बहनी, के हुआ तू बताओ? अरे मैं बहनी नहीं हूँ, मैं तुम्हारी ललका जिज्जी हूँ, ललका जिज्जी। भूल गई? आही रे मोरी दादा, तू मोटका जिज्जी हुआ हमारी। हे लखा, तू ज्यादा अनाप शनाप ना बक्का, जाने कि नहीं? हमारी मोटका जिज्जी यस ना है, यस ड्रेस ना पहिरती नहीं। के हुआ तू? कहाँ से आए हैं? आधा अंग के कपड़ा पहिर। दे हा तू। अरे दखिनाही, काहे ते गुस्साती है? चिल्ला ना, आराम से ना समझा पावत हो। अहे बहिनी, तू हमें लागत बा कि रास्ता वास्ता गए हो भुलाए, और चली आए हो हमरे गाँव मा। जा तू हियाँ से चली जा बहिनी, नाहीं तो जौन तू ड्रेस पहिरे है ना, अगर हमरे गाँव कुकुर देख लइहें तो तोहका दौड़ाए लइहें, दौड़ाए, और नोच दे लइहें तोहार कपड़ा उपड़ा। और गाड़ी में बैठ लिया और निकल लिया। अब आगे जाए के रास्ता पूछ लिहू तुम्हें जहाँ जाए के बाय। तू गलत जगह पे आ गए हो, ई तहार गाँव ना हुए। अरे यार, तुम लोग समझ क्यों नहीं रही हो? मैं तुम्हारी मोटका जिज्जी हूँ, मोटका जिज्जी। हे भगवान, हमरे मोटका जिज्जी गए हैं बम्बई, बम्बई बिराजती हैं, हियाँ ना हैं। आ तोहका मोटका से मिले के हुए, तब आइउ आपन एक दो महीना बाद। अबहीं उनके कोनो अता पता बाय नहीं, कहीं जिंदी हैं कि मर गई कोरोना वोरोना से। हाँ बहिनी, मोटका जिज्जी गए हैं बम्बई, अबहीं उनका 2 महीना होइ गए, जानू बहिनी। अबहीं ना उनके कोनो फोन है, ना फाटा है, ना कोनो संदेश, कोनो अता पता बाय नहीं उनके। आ तोहका मोटका जिज्जी से मिले के हुए, तो जा बम्बई मिल के आवा, आ नाहीं तो 2-4 महीना बाद जब अइहें तो। अबहीं उनके कुछ पता नाहीं ना कि कब अइहें, कब ना अइहें। यार, आप लोग समझ क्यों नहीं रही हैं? हम कब से कह रहे हैं कि मोटका जिज्जी हम ही हैं, तुम्हारी मोटका जिज्जी हम ही हैं, लेकिन तुम लोग तो बिल्कुल पागल की तरह बात कर रही हो, समझ ही नहीं रही हो मेरी बात को। अरे यार, मैं ही हूँ तुम्हारी मोटका जिज्जी, मैं ही हूँ, मैं ही तो गई थी बम्बई अपने भैया के यहाँ। का रे दखिनाही, ई सही कहती बा, इहे आए मोटकी? लेकिन मोटकी इतनी पातर कैसे होई गई? ई अपने सबका पगलुआवत बा, कौनो चट्टी नट्टी हुए हमें जनाई पड़ता बा। अब अपने सबका फुसलियाई के आ लूटे चाहती बा अपने सबके घरा। आ यही के ताई मोटका बन के आई बा। आ मोटका जिज्जी, मोटका जिज्जी अपने आप का बतावती बा। हाँ जिज्जी, हमहू को लागत बाटे, ई तो नसहिन का अपने सबका पगलुआए बा। चला भगावा जाए डांट के तो। अहे लखा, जब तुम्हें एक दाईं कह दिहो कि मोटका जिज्जी हमरे बम्बई गए हैं, तो बम्बई गए हैं। अब तू जहाँ से आए हुआ, और वहीं के सीधे चली जा, हमरे सबके दिमाग ना चाटा। अरे ललका, ये दखिनहा मुझे नहीं पहचान रही है, तो तुम भी नहीं पहचान रही हो मुझे। अरे मैं तुम्हारी मोटका जिज्जी ही हूँ, मैं बम्बई से आ रही हूँ, बम्बई से, और अब मैं मॉडल बन गई हूँ, मॉडल, फिल्मों में काम करती हूँ मैं, समझी? फुरै हो मोटका जिज्जी तुहिन हुआ। तो और क्या पागल, कब से तो यही बता रही हूँ कि मैं मोटका जिज्जी हूँ, मोटका जिज्जी, लेकिन तुम लोग तो अपनी ही बात पर अड़ी हो। अरे मोटका जिज्जी, ई कवन ड्रेस पहिने है हो दादा? आ हमका तो ई ड्रेसवै देख के बेहोशी आवती बा। ई का तू पहिन लेहे यहाँ? आधा अंग खुला बाय। हाँ जिज्जी, तुहे देखा दो ना, तोहार कपड़ा फाट बाय गवा से, और इहे पहिर के तू घूमती है। बतावा, बम्बई से इहे ड्रेस पहिर के तू चली आयु, तुहे शर्मी नाई लाग? अरे यार, तुम लोग रहोगी गंवार ही। अरे ये मेरी ड्रेस फटी नहीं है, ये तो फैशन है, फैशन। और पता है, मॉडल्स ऐसे ही ड्रेस पहनती हैं। ये मॉडर्न ड्रेस है, मॉडर्न, समझी? आज जराई जाए हो मोटका जिज्जी, यस ड्रेस तो हम पहिरी ना, हो जाए चाहे जवन। कहो दखिनहा, तुहे नीक लागत बा ई ड्रेसवा? अब भगती ललका जिज्जी, हमार बस चले त फूंक दी बन जाए यस कपड़ा। बतावा जिज्जी, ये कोनो कपड़ा आए? कौन फायदा है का पहिरे? यस ड्रेस हमें बिल्कुल ना पसंद बा। अच्छा छोड़ो अब ये सब बात, तुम लोग नहीं समझोगी, तुम लोग तो कभी शहर गई नहीं हो। अच्छा जिज्जी, और बतावा, तोरे भैया अइया भले हैं, भैया भौजी तोहरे? हाँ ललका, सब लोग बढ़िया, एकदम मस्त है। पता है ललका, मुझे गांव की बहुत याद आ रही थी मुंबई में थे तो। सबसे ज्यादा याद तो तुम दोनों की आ रही थी। तो मैंने सोचा चलो गांव में चलते हैं, एक आध महीने रहेंगे साथ में तीनों लोग। भले किहू मोटका जिज्जी, जवन चली आयु मिले हमरे सबसे। आराम से खाती मोटका जिज्जी, हमरे सबके बड़ी मोह लागत रही तोहार। सही में मोटका जिज्जी, तोहार बहुत याद आवत रही हमरे सबका। आ लेकिन तू है कि न कहियो फोन किहू, न फाटा, न कौनो संदेश। अपना तो बढ़िया बम्बई में रहती रही हू, घूमत रही हू, यहर वहर मजा करती रही हू, टहरत रही यहर वहर। आ हमरे सब यही बैठी है, बैठ के तुहिन का याद करा जात रहा और का। अरे नहीं यार, मैं घूम टहल नहीं रही थी, मैं भी काम कर रही थी, काम। और पता है, मैं मॉडल बन गई हूँ, मॉडल। और मेरी एल्बम आने वाली है अगले महीने में, समझी? फुरै हो मोटका जिज्जी, तुम मॉडल बन गई हो? और क्या, तुम्हें लग रहा है कि मैं झूठ बोल रही हूँ? अरे देखो मुझे पहले, देखो तो ठीक से, मैं मॉडल नहीं लग रही हूँ तुम्हें? लागत हो जिज्जी, लागत हो, एकदम नंबर एक के मॉडल लागत हो। कहा मोटका जिज्जी, ई मॉडल का होत है, मॉडल? अरे दखिनहा, मॉडल मतलब हीरोइन, हीरोइन। मूवी नहीं देखती हो क्या तुम? अब देखी थी हो जिज्जी, देखी थी, पिक्चरिया तो देखबे करी थी निरहुआ वाली। हाँ हाँ, वही, वो जो मूवी में हीरोइन लोग होती है, उन्हीं को मॉडल बोलते हैं, समझी? वही होती है मॉडल। अच्छा अच्छा, समझ गए हो मोटका जिज्जी, समझ गए हो। मतलब कि तू अब हीरोइन बन गया है, हीरोइन। हाँ दखिनहा, हाँ, समझ तो गई तू। अच्छा तो मोटका जिज्जी, तुम्हें कौनो ऑफर वाफर नहीं मिला अभी तक कौनो पिक्चर उच्चर से हीरोइन के रोल की ताई? अरे क्यों नहीं मिला, एक मिला था लेकिन मैंने उसे रिजेक्ट कर दिया क्योंकि मुझे पैसे कम दे रहे थे ना, इसलिए। हाँ यार, वो 5 करोड़ मुझे दे रहे थे और हीरो को दे रहे थे 10 करोड़, तो मैंने कहा जितना हीरो को दे रहे हो उतना मुझे भी चाहिए, 10 करोड़। लेकिन वो लोग नहीं माने, कह रहे 8 करोड़। अब बताओ हम 8 करोड़ क्यों लें, जितना हीरो को दे रहे हैं उतना मुझे भी तो चाहिए। हाँ जीजी, बतिया तो ठीक ही कहती है तू। और जैसे हीरो वैसे हीरोइन। हाँ ललका, इसलिए मैंने मना कर दिया। बढ़िया कियो हो जीजी, बढ़िया कियो। पता है ललका, मेरी अगली मूवी भी बनने वाली है खेसारी लाल के साथ भोजपुरी में, भोजपुरी में। फुरै हो मोटका जिज्जी, फुरै। और क्या, मैं झूठ थोड़ी ना बोल रही हूँ। अगले महीने में शूटिंग है लंदन में। हे मोटका जिज्जी, हे, ऊ है खेसरिया, जवन भोजपुरिया पिक्चर में रहा था। हाँ, हाँ, वही, वही खेसारी लाल यादव। उन्हीं के साथ ही मूवी बन रही है मेरी। अरे वाह मोटका जिज्जी, हम तो बड़ी खुश हई। हमहू हो मोटका जिज्जी बड़ी खुश हई। हाँ।